अरे हमार जिज्जी, बड़कनू का देखा, कहाँ हमरे सब बैठा हन, कहाँ वह बैठा बाटे। का हो ललकी, का कहती ते? अरे हो देखो जिज्जी, बड़कनू के कहाँ कोना में जाके बैठे हैं, जहाँ हमरे सब मेहररुए बैठे हैं, वहाँ बैठा है। दहिजरा पूत, तोहार हैजवा माई लई जाए, तोहार हैजवा काटू, यहाँ नहीं बैठ, तू वहाँ का करत हो मेहररुआ के बिचवा में? देखो इन्हें, और कुछ कौनो काम नहीं, दूसरे के देखे बहुत रहत है। मैं उल्टी उल्टी आवत रहे तो किनारा बैठ गया है। अब का का सोचत बाटी ये? दहिजरा पूत, तोहार भगवती माई लई जाए, किनारा का करत हो? यहाँ लंगे नहीं बैठ पाई तो? इतना सीट खाली बा। अरे हमार जिज्जी, जब से बैठी से उ बरवै सम करत बाटे। देखत हियो, कितना कलाकारी बाटे, कपड़वा देखो। हाय राम जिज्जी, काव कहा एका बेहया बेशरम का। बिना मतलब के तू का बोलत बाटू? हम कुछ करत रहन वै? चुमार के हम बैठा बाटी, के कौन कपड़ा पहने, तुझे कौन मतलब है? तुहां भगवती माई लूट के लई जाए, जहिया हमरे खानी करी है ना, गड़वा पर से सरसों ढोए ढोए लेके आए ना, एकदम करिया भूत होई गए हैं। हम जानित वाले क्या रुत सरसों ना, भैया लोग हम कहे ना इनसे कि चली जाओ खरियानी ले बेच डारो। अब भैया ये गए ना एक बोरा 56 किलो जवन है, बनियो किया गए हैं आज, पूछ के आए ना 56 किलो या बेच डारिन। अब खरियानी भी 56 किलो के बेचत है। तू ही तो कहे रहा, जाओ जवन मन कहे तवन खरीद लियो। जिज्जी, इतना खरियानिया तू बेचे रहा कि बड़कनो बेचे ना, हम तो गए रहन, देखेन तो बड़कनो बेचत रहे, पूछन तो कहेन कि हम खरियानी बेचे आए हम। काव कहू ललका, काव कहू? ये खरियानी लगे रे बेचे? मने जवन है, तोरे एक ठो खरियानी होत रहा, हम नाई काम के नाम है, हमरो तो खरियानी होत रहा, तो हम लेकिन बेच दिया ना है। और ये बताओ तू, वतना कुल्ले जवन है, 1-2 किलो सब ले जात है कि शौक सिंगार लावत है कि तू ले जात 56 किलो शौक सिंगार? वो हैजवा माई धइले 56 किलो का हुआ है? 100 रुपए की लिपस्टिक मिलत है और चूड़िया तरकी लिया, इतना सामान लिया, मेकअप लिया 300-400 का, तो मने लागी नहीं, 56 किलो का हुआ? तू ही बताओ, दहिजरा पूत, तू हैजवा काटू। अरे तुमने, तू ले लियो, तुमने हम कुछ कही तो भाई, अब बेच दो, बेच दो, मार कर तू से। अरे हे देखो जिज्जी, तुम्हें मारे कहा थे, यही सबके समनवा सब बैठा है यही। अब कैसे कहा थे जिज्जी? इनके दहिजरा पूत के इतना हिम्मत होला, सबके समनवा हथवा लगा के दिखावे, यही मेर मारब के भुलाई जाइए दहिजरा पूत। मने मर्द की मेर कहा जात है, सब देखो जौन है, अपने मर्द के कितना महात है। वह देखो जवन वो देखत बाटिन कितना महात है अपने मर्दे का, कहियो उनका मर्द खाना नाई बनाए हुई। और देखो तार हम खाना बनाई था, बर्तन माजी था, कपड़ा तार धो दी था, और लड़कवा जवन बा, वहू के नहवा धो के स्कूले भेज दी थे। इनके मर्द देखो कहियो कोनो काम नाई करत है, और तोने देखो कितना महात ही, चाहे बाद में गरियौते हुए, लेकिन महात बहुत बाटिन ये। सबके मर्द लिपस्टिक लावे, चूड़िया लावे, सेनुर लावे, बिंदी लावे, पायल लावे, झुमका लावे, तू सबके खानी करत हो? हैं? कहियो ना कहे हो कि लाओ लाई दी। दीदी, हम परसों देखे ना भैया, कान कहाँ है, चुरहनिया दुकनिया कलंगिया जात रहे, हम देखे ना है। नाही ललका, हमने भेजे रहे धागा लावे के, और तू जवन है आग ना लगावा करो, ठीक है? हाँ मोटकी, सही ते कहे, आज कलुआ ना आए बा, तो आज ये ललका पता नहीं का बावत बाटी ने। बिना मतलब का ललका सही कहे, कुछ ना बोला करो। दहिजरा पूत वाला हमरे सखी सहेली का ले बाटी है, तार। अब जन चार ठो नानी बाटी, वरना लोग का नहीं कहबो। हमरे सखी सहेली बहुत पाए रहा तू हल्के में। अच्छा, अभी हमें से तो झगड़ा हुआ कि तुहूँ से ब्याह सत्यार बैठा रात में से झगड़ा हुआ देखा करत हो। अच्छा, आप सके अंतिम तक देख बे बाटे तो आप सके धन्यवाद और हम मिलित बा आपसे अगले एपिसोड में।